भैया बहिनी, आप सबका बनवारी पांड़े एंड फैमिली की वारी से धनतेरस के बहुत बहुत हार्दिक शुभकामना। हाँ तो भैया, आज आए धनतेरस, आज है आए ही बर्तन वर्तन खरीदे, लेकिन का बताई भैया, ई जौन मेहरारू बा हमार, मेहरारू हरारू को साथे में बजारे लावे के लायक नाय रहत भाई। इहे जान लिया, तीन चार दुकान होई गए भाई, महन्ना बर्तन, हजारन बर्तन देख लेसी मोटकी। अबहीं एकै पेट नाय भरा बा, या फिर एक दुकान लेके आई बा। का जानी केतना बर्तन खरीदत बा ई मोटकी। अरे भाई, कुल रुपयवा यही बर्तनवा में फूंक दे लागत बा। अरे चुलबुला क माई, बस कर रे, चल अब होई गए बर्तन वर्तन, धनतेरस के खरीदारी होई गए, चल चली अब घरे चली। अरे रुका तो चुलबुला क बापा, अबहीं कहाँ पूरा खरीदारी भय, अबहीं और बर्तन खरीदे के बा। अरे मोटकऊ, केतना बर्तन खरीद लेबू? पूरा बजरिया के बर्तनवा तुहिन खरीदबू का? मनई एक दुइ बर्तन खरीदे त पूजा करे त ये मोटका पूरी वह दुकनिया खरीदे के चक्कर में है। अरे रुपयवा ना फूंक रे मोटकी, चल होई गा, बर्तन बहुत खरीद लियो, चल अब घरे चली। ए रुका चुलबुला क बापा, ई टंकिया बहुत नीक लागत बा, यही दमा ठिकवा ली, फिर अब इहो ले ली। लाई जा भौजी, लाई जा, धनतेरस पे स्पेशल डिस्काउंट बा। हाँ तो केतने परे भैया ई टंकिया? देखा वैसे तो एके भाव जौन है 1500 रुपया बा, फिर आज धनतेरस है तो तुहका हम छूट दियत है, 1000 में लाई जा। ए मोरी मैया, 1000? जा भैया, तू तो बहुत ज्यादा बतावत हा। अरे सारे लूटत हा का गाँव के मनई जान के? अरे उ 500 के टंकी आवत है, तू 1000 बतावत हा। अरे धनतेरस पे डिस्काउंट दियत हा कि सारे जनता के लूटत हा? अरे भैया, बढ़िया टंकी बा, ई स्टील का, प्योर स्टील का, मुरचा उरचा ना लागे हमें। हाँ, बढ़िया क्वालिटी में बा, यही मारा इतना महंगी बा। और डिस्काउंटो तो दियत है, ये 1500 वाली तुमका 1000 में दियत है राजू। वो तो ई डिस्काउंट की ऐसी तैसी, सारे डिस्काउंट दियत हा। चल ले चुलबुला क माई, रहे दे ले, ई सार बहुत ठगत बा। अरे भैया, 10-20 और कम दे दिहा, ले जा, बढ़िया टंकी बा, एकदम ओरिजिनल टंकी है भैया, इंडिया में बनी बा ई। अरे हमें तो ना लागत बा, आ तुअर मुँह देख के सारे हमें डाउट होत बा, तई तो सारे एकदम चाइनीज लागत है, लागत बा सारे चीन से आए के और चाइना के माल बेचत है, कहत सारे इंडिया के माल है। अरे नाही भैया, हम चाइना के ना होई राजू, अपने इंडिया के होई। सब बर्तन जौन है अपने देश में बना है भैया, चाइनीज माल नाही बेचत है। ए सारे, तोर मुँह सारे देख के हमें डाउट होत बा। चल ए चुलबुला क माई, एकरे खेत सारे बर्तन नाही खरीदे के बा। चल दूसरा दुकान मिल जाए, बहुत दुकान है नोखे में, नहीं सारे वो नाही टंकी बेचत है। अच्छा चला चुलबुला क बापा, चला दूसर दुकान देखा जाए फिर। हाँ चला दीदी चला, हमहू के लागत बा जीजा सही कहत है, ई हैया काटा चाइना से आइन बा। एकर मुँह मोछिया देख के तो एकदम ऐसे लागत बा। अच्छा चल बहिनी चल, फिर दूसरे दुकान देखा जाए। अरे आ जाओ, लूट लो, लूट लो, सस्ते का माल सस्ते में लगा दिया है। तेरस पे बर्तन सस्ते दाम में लूट लो भैया, लूट लो, आ जाओ, आ जाओ। ए सारे ऐसना चिल्ला, नहीं तो शायद बहुत चोर सारे टहरत हैं, सारे तोहार दुकानिया लूट ले जइहैं। अरे नहीं भैया, वो तो बेचे के ताईं गोहरावे के परत है, मने इनका गाहकी बुलावे के परत है। अच्छा बतावा, का चाही तोहरे सबका? बतावा कौन बर्तन चाही? सब बर्तन हमरे लगे बा, हंडा, तसला, थरिया, लोटा, गिलास, चम्मच, कुकर, कराही, भदियली, भदियला, गैस चूल्हा, सब बा। अच्छा भैया, वो टंकी रखे है स्टीलवा वाली? हाँ हाँ, टंकी बा। अरे सब सामान बा हमरे लगे, तू बतावा बस काव काव चाही तोहरे सबका। तो भैया वो टंकी दिखाई दिया तो 15 किलो वाली। हाँ, ई लिया, देखा भाभी जी, 15 किलो टंकी बा ई, एक नंबर के क्वालिटी बा, एमा मुरचा फुरचा कुछु न लागे, प्योर स्टील के बा। अच्छा भैया, तो एकर दमवा केतना बा? ए, दाम वाम भुलाई जा सब, जेतना बिकात है टंकी, ओके आधे दाम पे शायद बेचत है। हाँ, धनतेरस के डिस्काउंट चलत बा हमरे खिया। अरे तो बताओ बा, केतना रुपया दियत है? देखा भौजी, तुमसे झूठ ना बोलब, 2000 के टंकी बिकात है, लेकिन अब 50% डिस्काउंट दियत है, अधिया दाम पे लाई जाए, 1000 में लाई जा, लूटा लाई जा, चाहे जेतना टंकी। 1000 के? हाँ, अधिया दाम लगाए दे है, लाई जा, लूट लिया, चाहे जेतना लाई जा। तो ये ऐसी की तैसी, सारे 1000 में टंकी बेचत है, सारे 500-500 रुपए टंकी बिकात रही, तू कहत है सारे 1000। अरे नहीं भैया, 2000 एक रेट बा। या देखा, या विश्वास ना हुआ, देख लिया, स्टिकर में लिखा बा MRP 2000 रुपया। कसम अपने मेहरारू खात है, हम झूठ ना बोलत है भैया, 2000 रुपया के दाम बा, अधिया दाम पे दियत है 1000 में। ए सारे स्टिकर के कवन विश्वास बा, सारे अपना चपकाए दे हो बा। अब सारे एक्कै खाना सब दुकानदार है। देखत हा सारे धनतेरस चलत बा, वहीन सारे जनता के चूतिया बना के सारे लूटत हा बस तोहरे सब। अरे भैया कम लगावा, इतना तू तो बहुत ज्यादा बतावत हा। अच्छा चला भौजी, तोहरी ताईं स्पेशल डिस्काउंट दे दियत है, लावा 800 रुपया में लई जा। ए, 800-800 में ना ले रे चुलबुला क माई, भाई 350 रुपया एक्स्ट्रा बतावत बा। अरे भैया, 700 लगावा, दे दिया टंकी जाने, धनतेरस के दिना कम से कम इतना तो छूट दे सकत है। अच्छा ठीक बा भौजी, लई जा, लावा 700 रुपया, लई जा 700 में। हाँ भैया, लावा 700 में दे दिया। ए, मटकी तो पगलाए गए है रे, 500-500 रुपया टंकी मिला तो तू 700 मा खरीदे चली अहा। अरे चुलबुला के बप्पा, देखत हा, 1000 के बतावत रहा, अब 700 रुपया दियत है तो लइ ली। देखत हा, 300 का अपने सबका फायदा होत बा। 500-500 बहुत पहिले रहा, अब महंगा होइ गया सामानवा। हाँ भौजी, सही कहती, अरे सब बर्तन शायद महंगा गया बा जानियो। अच्छा लावा, 700 रुपया निकारा और लइ जा टंकी वंकी, अपन पूजा उजा करा, धनतेरस मनावा जा। हाँ तो लावा चुलबुला बप्पा, 700 रुपया निकारा, दिया, लइ लिया थई टंकिया का। हाँ, यही दुकनिया बढ़िया बढ़िया सामान देखात बा, बढ़िया बढ़िया बर्तन। हाँ तो बताइए भौजी जी, का का सामान चाही, कौन कौन बर्तन बतावा? अरे भैया, बर्तन तो बहुत खरीदे के बा जाने, लेकिन सही दाम लगउबा तब लियब तोहरे दुकानी पे। अरे भौजी, बढ़िया दाम लागे से पूरे बाजार मा टहर के पूछ लिया, हमसे सस्ता केहू ना बेचत बा बर्तन। पूरे बाजारी मा हमरे दुकान फेमस बा, चुन्नी लाल भंडारी बर्तन भंडार वाला। हाँ, हमरे खिया देश विदेश से मनई आवत है, सऊदिया, इंग्लैंड से मनई आवत है, सब बर्तन खरीदे। अरे सरऊ, कमै भाव काल मारा, इंग्लैंड से सरऊ इनके खिया बर्तन खरीदे आवत मनई। अरे भाई साहब, भौकाल नहीं मारत है हम, सही बोलत है। अरे देश विदेश से हमरे खिया से पार्सल जात है बर्तन के। अरे चुलबुला के माई, अब केतना बर्तन खरीदबी रे? एतना कुल्ले ढेर कुल्ले खरीद तो लेहे है। कब से लदाए के हमरे मूड़े पे टहरावत है यार, इस दुआरी दुकान पे, इस दुकान से वही दुकान, पूरी बाजार एहिम टहरावत है, हमार गटई पिराए लागी। अरे का करबी रे एतना बर्तन, हम ना समझ पावत है। घरे ओतना महन्नो बर्तन परा बा कुली। अरे चुलबुला बप्पा, घरे कहाँ बर्तन परा बा? अरे अब मटकाऊ घरा जौन कुल बर्तनवा बा टंड़वा वंड़वा पे, अपने बिहावा में जौन मिला रहा, वह कुल अबहीं टाँड़े पे रखा बा, और तो और किचनवा में केतना बर्तन रखा बा। अब ज्यादा बर्तन लइ जाबी के का करबी तैं? अरे वो बर्तन वर्तन अपने घरे ना, वो सब पुरान होई गा रहा, कुल हम कबाड़े में बेच दिहन। का रे मटकी, तैं कुल बर्तनवा अपन कबाड़े में बेच देहे? हाँ तो और का करी चुलबुला बप्पा, अरे धनतेरस आए रही तो हम कहन लावा कुल पुरनके बर्तनवा बेच दी, फिर चल के बजरिया से नवा नवा बर्तन ले आओ बढ़िया। तोरी मेहरारू का भाई, बर्तन अक्को खराब नाय भा रहा, कुल तू कबाड़े में बेच के, तब्बे तो कही मटकी काहे एतना बर्तन खरीदती ब्या। अरे दुलहिन, खरीदी हो बर्तनवा? हाँ छेदी काका, खरीदत है, अबहीं कुछ खरीदे है, अबहीं कुछ और खरीदे के बा। भौजी, हमरे सब पिकअपवा बुक कइके ले आही, जौन कहे रही तू। अरे सारे सुखा, के पिकअप उकअप बुक कइके लाए है, का करे के ताई? अरे बनवारी बेटवा, यह दुलहिनिया फोन कहे रही हमरे सबके लगा, कहिस कि एक ठी पिकअप बुक कइके ले आवा, बर्तन वर्तन कुछ खरीद के लइ चले के बा लादी के। अरे मटकी, तो केतना बर्तन खरीदवैया है रे कि ओका लइ जाए के पिकअप मंगाए है? चुलबुला बप्पा, पुरहर बर्तन तो खरीदहिन का परे। अब पुरनके कुल बेच दे है तो नवा बर्तन ढेर कुल खरीदहिन का परे। तो बस गड़िया पे साइकिलिया लाद के थोड़ा लइ जाए पाउबा। यही मारा हम सोचन कि एक ठे पिकअपवा बुक करवा ली, तो वही लाद के ले चला जाए, वही बैठे जावा जाए हमरे सब। हाँ दीदी, हम पिकअप पे बैठ के चलब, साइकिलिया पे गड़ात है। हाँ, हाँ, चला सढ़वाइन, तुहका आगे वाली सीट पे बैठाउब। ए भाई, मेहरारू तो आज हमार भट्ठा बैठाए दे लागत बा।